है। तब बहिनी का करी, अरे बलाए लान है कि तनी उखाड़ देई, बीवा हाली वराई जाए, सबके बैठाए न जाने भी, हमारे खेतवे पर है, बीवे काटे गई हैं, यही पे बलाए लान है। ऐ नीक किहु बड़की जिज्जी बलाए लायो, कलुआ हाली हाली बिया उखारे है। ये ललका चाची के तो हम जैसे आँखी में गड़ी थन, हमें हरदम बोले करत ही। कल्लू दहिजरा पुतोह नहीं के, तुका हम का करे बोले थे? तब और का, हम इनका बोलत ही, और केका बोलबो तू? हमें नीबर पातर पाए ही से बोलत ही। अपने मम्मी से बताई देबे तो झगड़बे करिहैं तुमसे। अरे बड़की, तोहार अम्मा झगड़ा करे लायक है नहीं, हम ना झगड़ा करे जानते को, हमरे नाई मुँह है। उन्हें झगड़ा करे जानते, हम ना झगड़ा करे जाने थे। अरे बहिनी, सबे झगड़ा बवाल ना करो, हाली हाली बीवा उखाड़ लियो, सुबेरे बैठावे खाए। आज बहिनी बादर उठा है, बरस जाई पानी तो बड़की जिज्जी कहियाँ लेवा ना करावे के परी, ओहिम सब बैठाई जाई सब धान भर। आओ बड़की जिज्जी हो, आज राती में है बढ़िया बढ़िया गाना याद कइ लिहो, शुद्ध कइ लिहो, काल बैठावे के होई तब खूब गावा जाए चटकउए गाना। हाँ, नहीं तो कहो कि हम जनते ही नाई हैं। खूब बढ़िया बढ़िया गाना याद कइके तब गायो। काहे बहिनी, हमहिन गाइब, तोहर सबके छेद ना है, तू सभे नाई गाय पइबो? मने जहाँ होते तहाँ हमहिन कहे सभे अगुआवत हियो, हमहिन गाई। अरे बड़की जिज्जी, अब यही कुल कहबो, साल भरे पे एक बाजी मौका मिलत है कजरी गीत गावे कहे, त मने यही कुल कहबो, गावा जाई सभे मिलके। हम तो भैया नाई गावे पाई, तो हम तो ना कुछ कहबे कर, मैं जानते हैं, हम पूरी आई नाई पाई थे। तब तू हियाँ का करे आवत ही? साथ जो है, जब तू गाना नाई गाय पावत ही, तू का सीख के आई अपने नैहरे से? चंपा बहिनी, यही सिखियन नहा काटे बीने गई हैं, बनाए खाए के हमार महतारी सिखाए ना, यही हम सिखे हैं। हम गावे बजावे नाई जानेन, ना ओका सिखाइबे की, ना हम सिखवाई की हम। अरे बहिनी ललका, त मने तुहें कई साल होइगा ससुरे आवत जा, तू अभी गाना नाई सिखवाई, मान लो नैहरे से नाई सीख के आई पाई रहा, तो ससुरे में तो तू सीख जाई चाही तुहू का। बड़की अम्मा चाहे कोई गावे चाहे ना गावे, हमहू तुहू खूब गावे खोई, हमहू गावे जानी थन। करे ठऊ दहिजरा पुतोह नहीं के, ये गाना गावे जानत हैं, इनके देखो मेहरारू मेहरात हैं। तब का करी चाची, ना गाई, तोहरे कतन चिरौरी करवाई, मेहरारू ओह नाई गाय पावे तो हम लड़का लेके गाई थन। तब और का, कलुआ हमार गावत तो है, ये बड़ा नीक गाना गावत है। अरे हे बहिनी, से बात कही ना करो, संझा होई जाई, अबे बीवा उखार ना जाई। मने कैसे काल धनवा लगाई जाई जब बीवा ना उखार जाई आज तब। एक पाए सबका बलाई लायन ना। अब कोई भी ना हाली हाली उखारत हो। अब दखनइहो ना कही जाई हाली उखरुआई ले, कहे ना कि चलो बहिनी उखरुआई लिहो, ना आए उखरुआई बीवा हमार। अरे बड़की जी, का करबई करे, ओकरे घरे तो दुनिया कुल छियई बियई लड़के हैं, तमाम लड़के छोट छोट हैं, तब करे तो का करे। अरे बड़की जीजी, जानी ना, दखिनहा यार दाल भी आई उड़द का। अब गई ही इनके घरो पिछवारे से नी, घुइया पाता काट लाई ही, और जात रही सोयढ़ा बनावे, यही पाए तोहरे खेतन बिया उखाड़े ना आई, आई ही आज। हुरे बहिनी ललका, बतावा हाल, हम उनके खेतन गयन परसाल, बिया उखरुआयन, बैठुआयन, हम कहेन हमार खेत बैठुआए लिहो बहिनी, तब परसाल कहेन कि हमरे तबियत खराब है, ना बैठाए देबे। हम कहेन चलो ठीक है, अगले साल बैठुआए लिहो। आसो गयन, सुबरहिन गयन है गोहरा उनके घरे कि चलो हमार बिया उखरुआए लिहो। तब कहा कि चलो अब्बे आए थन। अब बतावा, मैं दाल भी के घरे सोढ़ा बनाए बाजी ही, हमार खेत नाई कहीं जाए बैठुआई ली। यही में सखी सहेलर हुआ थी आए, अब उनके गरज न लागी, कहूँ उनके खेती पाती न होई। अब से जो कहूँ गोहरावा आई कि चलो काम कराई लियो, तब बताए। बड़की जिज्जी, अरे दखिनहा अपने बिटिया के बियाह ठाने ही, अब बियाह ठाने ही जो कहूँ आई है तुहें गीत बुलावे, तो जायो ना उनके मुहारक। अरे हम बिल्कुल ना जाब बहिनी, खाए खाली चली जाब, खाए के थरिया घुसकाए चली आए। हम एक काम ना करब, ना एक गीत गाइब उनके बिटिया के बियाह में। जब हमरे खेते मोई ना आई, आई ही बैठावे बिया कटावे, तो उनके हम कौनो काम सुनाब? खाली खाना खाए जाब, खाना खा के भागे अपने घरे। अरे बड़की दीदी, खाना खाए में तो सभे आगे हाथ है, खाए में जितना आगे उतना करे में कोई ना। अच्छा हे बड़की जिज्जी, अब थोड़ बहुत बचा होई तो रहाई देउ, काल उखरुआ लेबे। हम जाई तो हमार लड़का रोवत है, भुखान होई, छोट मुनि खा छोड़ के आयन है। हमार बूढ़ा देखत रही, जाई न तो हमार लड़का रोवत है, भुखान होई। बहिनी चंपा, तनी दुइ झटने बीवा और उखरुआई लेतू, तब जाती तो ठीक रहा। अरे काल है जउआ बैठावे भर तो होई जात बीवा।